हमरे भैया दारू पैसा नहीं तो कभी। का बे? हम दारू का का चढ़ावत है? हम तो 70 रुपया मांगे ठंडा पिए बरे। अब तो हम दारू समझता है। हमेशा गलत समझत है भैया, तुमको गलत हम तो ऐसे नहीं कहते, हम अवधेश से कहते। इतना घर में काम करत करत जीव बिगाई जात है। इसे इतना टिपुरी गया है, पता नहीं कहाँ चला गया, कौने जंगले में लियाई गया है, देखाता नहीं है। इतना मनसेधु न मिले तो ठीक है। सही बताओ तो बियाई गए। तो झगड़ा उगड़ा भाई का भौजी? अरे बच्चा, झगड़ा का, संझा की तबीयत नहीं सही रही, बिटिया कहे जा दवाई ले आवा। दवाइया नहीं लिया, हप्पा के मुँह अरमाई ले है, पता नहीं कौन के दिमाग में ही गूंजत बा। लगत के भूत ऊत का, ये लगत पगलाई गया है। अरे, तोहरा दिमाग में सोच गलते चलता कि है। लगत एक आध चूड़ी ढील है, भगवान जाने। ओकर तू जाना और वो जाना। अच्छा, आओ, अच्छा, चला। तोहर भाई बच्चा कम दिमाग के है का रे? अच्छा, ये बताओ, हमार भाई हैं तो का हमहिन उनके लगे रही थी का? रहे के बात नहीं बा। हाँ। पूछे रे, दिमकवा कमजोर है का? नहीं, दिमकवा बहुत टाइट है। टाइट है? और का? चला तो हेरा कहाँ है? आवा। जी। हाँ। या भाई साहब। अब इहे देख के बाहर खाई है। तू देख ले बच्चा। देखत कैसे कर तू और देख ले। इनका पगला में गिनती करी के रही। संदीप, योगा करत है का यार? हाँ, योगा करत है, खान खान। का भैया? ए, पगले तो वहाँ है। हाँ। अरे यार, तोका कब से हेरत है वीडियो बनवे के यार, तू लोग कहाँ रहत है यार? चप्पल खिया जात रही, बजे मुड़े पर रख लिया। का भैया? वो बात नहीं ना यार। ठीक है। ई वीडियो बनावे कोनो समय आटे तोहार लोग का? तो यार का करी? बतावा का करी? 72 काम घरे में बा। अब का अंडा देत रहेगा? अरे यार, अंडा नहीं देत रहे। एकदम आज से भैया करिया कइ देत किया है। तोका हम सही बताई भाई, हम दीपवा कब से आए के हमका लखत रहन, हम चला गए रहे लैट्रिन। चाय पी घड़ियो लग यहाँ तो हम देखत नहीं है, टाइम देखत है। ई पता है कौन घड़ी है? ये पागल है, तोका पता नहीं है। हम ईर्षा से आ रही हुई। हमरे अब्बू जान सऊदी भेजे। अब्बू जान। हाँ, सऊदी से आए। हम तो डीजे कमाई ही लग गए। ना यार, डीजे कमाई। पागल है का बे, ई ऊपर नहीं दिखाता है। अंडरग्राउंड है, पाइप लगी है। अच्छा, ये बताओ, वायरिंग घरे में होत है, हाँ। तो तै देखे, अंदर से होत है ना? हाँ, वायरिंग अंदर से होत है। ई पट्टी वाली है। अच्छा, ऊपर से वायरिंग भैया, देख, तार देखा था ना? हाँ, वाटरप्रूफ, वाटरप्रूफ है, वाटरप्रूफ। देख, वाटरप्रूफ है, देख, तार देखा था। सब बता दे सकते हैं। कहत ही, हियाँ के बैठा है, पेरुआ के नहीं मुँह और मार के वीडियो बनी कि ना बनी? इनका कह दा दूर हट जा। मैं गुस्सात है यार भैया, तू नहीं समझ में आता है। ना बात हो। ना पना नाप के बगल होती है। अरे जब कहा था तो अपने खात नाप लीन, दूरी न रही तनी सी। तो आप और लड्डू बतासा ले आओ। मतलब बनावे बरे। और का? लटकाए ले आ। लटकाए कहानी बतावा। हाँ। हमारे लेटरिन के रही है। तो कहूँ हक तो नहीं मारे, तो देख। बढ़िया हवा चला, खेती बाड़ी आहे बढ़िया, थोड़ा बैठ के 10 मिनट बरे। हाँ। अब तक घरे पर रहे तो कल को लखत रहे, तू लोग अउबे नहीं बे। तो? ते अपन चूल्हा बर्तन करत रहे। अब अपन खेतारी में चला आए हैं। तो तू सब हमका हियाँ हेरे तक आए गया। तो उनके कहा मालूम हम तू चूल्हा बर्तन करवावा। अरे तो कम से कम फोनवा लगाए दे के रहन, हम खुदे आए जाए। फोनवा लगा व्यस्त रहन तो कहाँ से फोन लगाई? फोन व्यस्त रहा है। हाँ। तू लगाया है। और का? फोन व्यस्त रहा है। फोन व्यस्त रहन, हमका लागत है। लगाया है। हाँ। इहे कहे कौनो मर्रा गड़बड़ बा, खेतारी में आके अकेले बैठा रहा। ऐसा गलत ना कहे भैया, मैं ना सीधा साधा है, एकदम मासूम, एकदम कमल हस खिला है, तुम बताओ। कमल हस नहीं कहबा, गुरली के फूल है। सही कहा। तो चल, अब वीडियो ना बनी कि ना बनी? हम कई दिन वीडियो ना बनी ना, तो हम जाए दरगाह। ऐसा है बता, चला चली घरे, वीडियो बनाउबे न करब, मारा गोली, चलावा चली। जा, हमारा नाम काट दे। हाँ? नाम काट दे। हाँ, नाम काट दे। काट दे। हाँ? हम ना रह, हम ना। काहे वीडियो यार? बनवे न करे। अब तो हम लोग भी का करब यार, हमारे। अरे तू सबे रहा ना यार। अरे यार, हमरे रहे का बहुत बड़ा हो जाई का? अच्छा, अपन संती, अपन दोनों बहिनन का लोग। नहीं भैया, ये सब हम नहीं करी। का भैया? ए? ज्यादा देख के दिमाग को ना खराब करो, नहीं देखत यार चप्पल। अरे रहा दे यार, ये का मतलब है? देख कैसे अंड संड बोल दिया। तो वीडियो ना चला बना ले, तेल मार ना लगवावा। हम कई दिन ना बनाऊब ना। कई दिन होली के पहले का हम तेल पेराए वैसन चुक गा है, तोहरा लगाई कहाँ से? खरी बची हुई लगाई दिया। खरी में तेलवा निकलत ना। हाँ। तब बनाउबे कि नहीं? नहीं, अवधेश से उधार ले ले। चिराऊ कहाँ देखत है खूब। तेलवा चुक गा है ना? तब का? तो हुआं रखे ही मोबियल ले तो लगा दे। बढ़िया वाला। हाँ? और करिया, करिया हुई अब और का? अच्छा, अच्छा। पहले सही से बताओ, बनी कि ना बनी? कई दिन ना बनी ना, हट जाओ। तोरे दिमाग के पैसा कहाँ नहीं, 5-6 महीने से मेहनत करत करत मूड़े के बार आधा झरि गवा। अगर वीडियो ना बनउब्या, एक एक रुपया के तबाही ऐसे नहीं है। आ इतना दिन ही मेहनत करे ही, मनई गाँव देश के नात रिश्तेदार हँसिहैं कि ना हँसिहैं? काहे ना हँसी? हँसी है भाई। ए भाई, काहे बेइज्जती करावत है? हमारा लोग का बेइज्जती हो तोरे साथ साथ। चार आदमी ना, चार आदमी ऐसे थूक दे ही मुँहने पे हमरे, तो कैसे होई यार? तो का बताई? हाँ। हम वीडियो से गए उबियाए भाई, हमरे पास 1 रुपया पैसा नहीं ना। हम सोचत है तोरे लोग के संगे निकर जाबे, तो अपन हम चार पैसा कमाई लेबे। चूतिया। हम लोग तो इम लगा बाटे, तो कहाँ निकर हम लोग ई सोचत है कि यार लगा है, भगवान कभो सुनिल नहीं है। दो चार पैसा हाँ, दो चार पैसा आइन जाई। हाँ, यही बरे तो रात दिन लगा है, कहूँ काम धंधा नहीं करे जात है, हिम रात दिन लगा है। जानता है, पैसे बरे कल शाम की दवाई मंगाइन हमसे। अच्छा। अब बिना पैसे के बताओ, हम कहाँ से दवाई ले जाई? बतिया सही है। अरे, दो चार पैसा उनहू रखे हो, लैला, कभो होगा तो कभो का हाथ जेब में। अरे भौजी, दे देवा कर। हम पैसा वैसा नहीं रखे रहे बच्चा। मेहरारुअन की एक खासियत या मनसेधू पैंट उतारेन तो जेबर तुरंत हाथ जाई। जानत है बच्चा, ये पैसा ही पैसा बरे कहा थी। यही वजह इनके मुँह फूला। हाँ, अच्छा बतावा, अब 5-6 महीना मेहनत करे, दीदी, बहिनी, भैया हरे, जितना है नात रिश्तेदार, सब जने के बतावत है, अगर लाइक, सब्सक्राइब करी, धीरे धीरे हमहू आगे बढ़ जाबे, सब जने बढ़िया अच्छे मतलब कमाए खाए लागब। सही। लेकिन अब इनके दिमाग नहीं है। ये तो कहीं हमका 7 महीने से बैठाए हैं। बियाह आई, बियाह नहीं पर हम आवत बाटे। अरे रहा भैया, अब हमहू लोग तो बाटे का, गाँव देश अलग से तू खड़ी दुपहरिया में से चला आई थी, कहाँ से आज जाता बाहर लाओगा, निकम्मा हो गया है। इनके दुई पैसा सहूर नहीं बाटा, वीडियो में पड़ा है, भाव भवा। जानता है भैया, थूकत कहाँ है सब? मेहरारू हमार इतना हमका गरियावा था, कहा था तू रात दिन ही वीडियो में मस्त हा, कैसे लड़का बच्चा खौब्या। सही कहत है। हाँ, तब का करी भाई, हम सबसे हाथ ऐसे जोड़त रहे कि कब हो भैया हरे सफलता देही, लाइक सब्सक्राइब करिए तो आगे हम भाई बढ़ जाब, 10 रुपया पावे लागत। सही बात है। ईम जुटा है। हमरे घरे वाला याद दिया भैया। भैया। वैसे घूमे कहीं मैच खेला जाते, बहाना करके चला आए। बहाना करके आवत है। हाँ, आज कहाँ जात है दोपहर भैया, 7-8 महीना हो गया। सही बतावा, तो कब तक आई पैसवा? देखा भाई, धीरा रखा, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं है। किस्मत साथ दे दे, जौने दिन भगवान मेहनत करे रहा भैया, ओकर फल मिली। जानता भैया? का? पैसा के दिक्कत ना ला, भगवान हाँ खुद पूरा करी। अरे भैया, भगवान का पूरा कर रही, भगवान दे सब लाइक शेयर कमेंट कराए। सही है भैया। तो कौनो भगवान से कम आए का? नहीं यार, हाँ, भगवान से बड़ा है। चार रोटी नहीं भगवानो साथ में आ जाई। ये लोग भैया सपोर्ट करिए भैया, अरे भगवानो संगे रही। तो आ लोग ढंग से वीडियो बनता हुआ है। अरे भैया, दिल जान लगा के एकदम से हम जुड़ाए भाई, अच्छा से अच्छा वीडियो बनाए के कोशिश करत ही। जितना ही अच्छा बनौबे उतना भैया रन जानता लाइक करी है। भैया हो, बहुत मेहनत करी थी भाई, रात दिन टेंशन में रही थी, हमेशा सोचत रही थी कि कैसे वीडियो बनाई। अरे वीडियो में तनका कोनो कमी रही तो भैया ने खुद कमेंट कर दी कि ये कमी है तोरे वीडियो में, तो हम लोग खुद अंदर सुधार लावे के कोशिश करी थी कि सुधार लावे। यह कहे तो हमका तो सबे तसल्ली देत रहा कि खूब, 1 महीना तो मैं रुका रहा, हम 2 महीना के पाँचवा महीना रुक गए। बताओ, आप एक एक रुपया से परेशान हो जाते हैं। और तू अगर लोग आओ, तो लोग तसल्ली हमका देख चला जाओ, वीडियो बनवा लेवा, फुर्सत पाई जाए। भैया, तू डरा ना भैया, हर एक जहाँ हाथ रही ना, वहाँ बहुत ऊपर, बहुत आगे निकल चलब हम लोग। हाँ, सही है, दिल तोड़ के वही नहीं दिक्कत यह है भैया, रात दिन हम लोग तो चोरी चोरी से घर से आवत है वीडियो बनवाए। वो बेचारा मेहरारू मार खात। रोज मेहरारू गारी देत रहा था कि 1 रुपया कमा दे, आगे बाहर का करबे, अब का सोचत है, बनौबे? हाँ भाई, वीडियो बनवा, निराश ना हो। चलावा, चली, माता अच्छा से अच्छा वीडियो बनाओ, दिनों रात कोशिश करब कि अच्छा से अच्छा वीडियो बनाए पाई। भैया लाइक शेयर कमेंट, कौनो वीडियो में कौनो भी दिक्कत या कौनो प्रकार के शब्द गलत प्रयोग करी, आप लोग कमेंट करें, हम लोग सुधार लावे के कोशिश भरपूर करब भैया। अरे हमारे लोग साथ ऐसे बने रही, हाथ से हाथ मिलावा। अच्छा ही बतावा। हाँ भैया। आज हम वीडियो बनवा देते हैं। हाँ भैया। आज हमार बहुत है दिमाग खराब है। अच्छा भैया। हमका संझा के 70 रुपया देबे। तू घबरा ना भाई, 20, 40। हमें नहीं है। अरे यार भाई, तू लोग ऐसे वो सब दिन रही, वो सब दिन सपोर्ट करा बेचारे का। हमारे भाई दारू पैसा नहीं तो। क्या बे? हम दारू बात कर रहे हैं। चढ़ावत है। हम तो 70 रुपया मांगे ठंडा पिए बरे, हम दारू समझता है। हमेशा गलत समझत यार भैया, तोका गलत हम तोसे नहीं कहते, हम अभी से कहते। ए भैया, संदीप भैया। हाँ। ठंडा के पैसा मांगत है यार, हम कहते हैं आज 7 महीना से परेशान है, सब मिला। हाँ। अगर तोहका कौनो कष्ट पड़ता है तो हम लोग देब, इनका कष्ट पड़ता है तो चला सब। सुना, 70 देबे कि नहीं? हाँ। देबा ना? देबा। नहीं, हम जाई। दिन जाई। दिन जाई ना? हाँ। संझा के देहा। ठीक। दारू पैसा चला, तो चला। चला भी वीडियो बनी, ठीक? चला। चला।